बड़की भौजी हो, कहाँ है हो? कहाँ गइल राम हो, बरत पूछे के कैसे? हो सबके महलिया में गेड़ुआ बनत है राम, हमरे महलिया में काहे सुनसान रे, बरत पूछे के कैसे? कहाँ गइल राम हो, बरत पूछे के कैसे? आज जल्दी जल्दी हम खाना पानी बनाई दे देब, हमरे पतोहियन के काम ना करे के पड़े। आज सरप्राइज देब अपने पतोहियन का, सरप्राइज। जाना तो भैया बहनी लोग, 15-20 साल होइ गए हमरे पतोहियन के आज, लेकिन आज तक कोनोन के हिम्मत नहीं कि हमरे सामने जुबान घुमा दिए। जय काम कहिले तय काम सुना ली, और जितना कहिले उतने करबो करा ली। और ऐसन पतोह है ना, केहू मिलिए ना जल्दी से। और कब्बो हमरे लड़ाई झगड़ा नहीं करे ये तीनों मिली, ना आपस में ना हमसे। बहुत समझदार ही हमार पतोह। और वन्ने रोज रोज खाना बनाए बनाए थक जानी, यही मारा कहन लवा हमें खाना बनाए दी। अब ऐसे भी कुछ करे धरे तो रहत नहीं, सब तैयारे रही ले। अब आज हम बनाए कोनोन के सरप्राइज दिए। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। ई कुटली भदार काटी कहाँ से आई है? अब्बे हम खाना बनाओ देखी तो जाई घुमा भरे पसारी। हमरे पतोहियन की एक आदत बड़ा बेकार है, कहिले केहू के लस्तगा ना लगाओ, लेकिन एन्ने हमेशा का बोलाए रही है। अब बोलाए का रही है, हमेशा पहुँची रहली खुदे, आवे दिन बताई थे। अरे चाची, ई हम का देखी थे? मने तीन दिन पतोह के आज चली हो तू खाना बनावे, चूल्हा फूके, ई तोहर कोनो उम्र हो चूल्हा फूके के? का बा, तोहर पतोहिया नैहरे चली गई कि झगड़ा उगड़ा कैली हो तुमसे? ये बहिनी गुठला, हमारे पतोहियन के ई कुल नाई आवल, ठीक है, कि हमसे झगड़ा करें, और ना झगड़े करे ही, ना नैहरे गए ही। आज हम ऐसे खाना बनाई थे। कहियो तुम खाना बनाओ नाई, लेकिन जैसे तोहर पतोहिया आवे जाए लगी, बहुत काले में पतोहिया बड़ी नीक ही, बड़ी नीक ही, ये नीक ही तुझसे खाना बनवावत ही। अरे तो ई कौन बात है कि पतोह आ जाए तो अपन हाथ गोड़ कटाई लियो, और का हमारे पतोह आएगी तो हम नहीं खाना बना सकी? रोज दिन में पतोहिया तो बनावली, अन्ने मनई नहीं हुए, अन्ने करे तनको आराम आराम चाहिए, यही मारा कहन ला आज हम खाना बनाई ली। अच्छा तो ई बात है, सही की हो चाची, बूढ़ चाही तो तोहरे अस चाही। अब बहिनी चाहे जौन कहो, लेकिन हम अपने पतोहियन में, अपने बिटियन में तनको भेदभाव नाई करीले। जौन हमार पतोहिया काले तौन कह दीले, हमार जौन बिटिया काले तौनो कह दीले। और जैसे हमार बिटिया वैसे हमार पतोहिए, तनी भर उन्हन के आराम दे दिन तो कौन बेजाय कह दिहन। और दिनों रतिया तो उन्ने ही करली, बदियो उन्ने उनके करे के जिंदगी भर। अब अबहिन हाथ गोड़ टन टन है तो काहे ना कह के दे दी। अरे हमें तोरे पतोहियन से काम रहा, कहाँ ही हो उन्ने? जाओ जाओ, भितरिया ही दोनों मिली। और हे सुनो गुठला बच्ची, एकरे बारे में कुछ बताइयो ना, ई बात हमरे तोरे बीच में रहे के चाहिए, और ना ही केहू बहरे से कहियो, ना ही तुम सुन पाएन तो फिर जाने रहियो। जाओ चाची, कहियो ना केहू काने सुनबू, हमरे ई कुल काम नहीं आवला चुगली लगावे के। अइया जीजी, खाना बनाओ दुनिया होई के तो कुछ बताउते नहीं का बनी का नहीं बनी। अब भली में रुकती तू ही दुनिया बनाई धैर्य ले जब हम ठंडा लल्ला जाला है। और जानबे कर सब लेट में खाओ तो लेट में बनावा करो। जाओ दादा, तोहरे दू जनी यहीं बैठी है हो। अरे गुठला बच्ची, तू कब आई हो? हम तो तुम्हारा बहिने देखी थे। हमें आए 5 मिनट होई गए। बहिनी, तो 5 मिनट से का करत रही हो, कहाँ रही हो? अरे आए ना, तोहरे बूढ़ा के देखे तो नहीं लगा, रुक गए हम। अब बड़ी नीक बूढ़ पाए हो दादा तोहरे दोनों जनी। अब बहिनी, जेकर करमवा नीक रही, तेकर बुढ़िया मर्दा कुल नीक रही है। हाँ, हाँ, अब नीक बूढ़ पाए तो बतिये निकली। बताओ, मने दुद्दू पतुए के आसे चली ही बुढ़िया खाना बनावे। का कहियो, का के बनवावत हमें बुढ़ियन से खाना? हमरे तो ऐसन पाप जिंदगी में ना करी दादा। अरे रहे दे भौजी लोग, इतना ज्यादा पड़ताइन ना बनो। और देख के आए तो बुढ़िया खाना बनावत ही बा। ई का छोटकी, ई का सुनी थे हम झगड़ा उगड़ा करे का अम्मा से? जाओ दीदी, हम किरिया खाए लायक हैं, हम आज तक बोम्बस नहीं झगड़ा करे ना। तब काहे अम्मा खाना बनावत ही बैठी के? पता नहीं हो, चलो देखल जाए का है। अरे ये अम्मा, तू कौन गलत करती हो, काहे रुआ भर नौका खटावती हो? कवन गलती करे नहीं हमें जौन तू बैठी खाना बनावे, माने हमें तू खाना बनाए नहीं देते? अरे अम्मा, कोनो भूल चूक हो गई तो माफ कर दो, काहे ये वैसन काम करती हो भली बा तू? अरे तू दोनों इतनी जल्दी कैसे आई गई? अरे अम्मा, कहाँ जल्दी आई गई, पिछड़ी गई हमरे, हमरे इनके अच्छा तू खाना बनावती बैठी के। हम सोचे रहन कि तोरन के सरप्राइज दियम, लेकिन ई गुठली भतार काटी के पहिले भी बताई दे दिए। का अम्मा, सरप्राइज? और का, तोरे दुनू रोज खाना बनावा लो, कुल काम कर लो, हम कुछ नाई करवाइले। एक दिन हमें ही खाना बनाई थी तो कौन बड़ी बात हुई जात? आवे गुठली भतार काटी बताई थी का। अही हमार अम्मा, ई कुल काम छोड़ो भली बे, सरप्राइज वरप्राइज दे रहे दियो। अब तू है, ये हमरे के लिए बहुत बड़ा सरप्राइज है, हमरे के कुछ और नहीं चाहिए। अब उठो, ये खाना वाना तू ना बनाओ, तोहार मन ना है, खाली तू आराम करो। देखो भैया बहिनी लोग, इतना बढ़िया पतोह बड़े किस्मत से मिलल ही।